अरे मोरी मैया, यतना अनार लगाए हैं, बैठाए हैं दादा, हम तो जानी नाहीं पाएन। ओहो, बड़की जीजी के नजर से हट जाए, ई तो कहूँ होइ नहीं सकत है दादा। अब तो ई अनरवा हम तूर के खाब, देख के लालच लागत है, बाप रे बाप, ई अनरवा बड़ा मीठ हुई, जौने प हथवा रखें, ई तो और मीठ हुई, बाप रे बाप। आखिर ना होई, एक ठो तूर के चखी, कैसन बा। आ जे खाई लेई ना ई अनरवा, तेकरे बड़ा खून बाढ़ी, यतना तो पक्का है। ई तो और बहाना है, यह तूर के हम खाई, आ चाहे और केहू खाए चाहे ना खाए। बड़की जीजी जानो चखिन तो जानो सब केहू खाइस। अब तो यह हम काट के खाब, एका खाए के बाद तो दादा बहुत एनर्जी आई, खुनवा तो गम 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 बढ़त जाई दहिया में। आहा, इतना मीठ अनार, हम तो जिंदगी कब्बो सोचा ना रहे कि इतना मीठ अनार होइ जाई। अब ना हुआ, ई दो चार 10 दिन जो बड़की जीजी अनार खाई ली ना, ई अनरवा, तो जैसे लाल लाल अनरवा है, वैसे लाल लाल अपना होइ जइहैं। एका खाए बाद ना, यतना खून बाढ़ी, यतना खून बाढ़ी कि का बतावे। वैसे तो खून के कमी हइये है, आ डॉक्टर किहाँ जाओ, बीमार होइ जाओ तो कहत है, बस बड़की भौजी, तोहरे खाली खून के कमी है और कुछ नहीं। तो भैया बाबू लोग, हम कहाँ पाई दादा इतना कुल चुकंदर, का कहत है, अनार खाए खंती, जूस पिए खंती। कहूँ पाए गएन जो भैया बाबू लोग खाए के तो खाए लियन, नहीं तो मुँह मारे फिरा करत ही बड़की जिज्जी। और के लायक हमें देवे वाला है, केहू नहीं लावत देत है। आज तो पाए गएन सुतारे खाए के भैया बाबू लोग, आज तो खाई ले तो जितना खून के कमी हुई कुल पूर्ति होइ जाई, आ ना हुई चुप्पे चुप्पे दो चार 10 दिन ले जा ले जा खाई, तब खून अपन शरीर का खून का पूर्ति पूरा करब। कौनो चीज खाए पिए के बदा नाई होत है, ना कहूँ जाए, कैसे घूमत टहरत पाई जाए, तो कौनो चीज आज तक हमरे मर्दा कौनो चीज लावत नाई है दादा। अरे दादा रे दादा, यहाँ देख लो मटकी हाथी नंदनवा के, कहाँ खड़ी हुई के अनार खाथिन, आ ई कौने खेते हुए, नेटाहे काका खेते में ये अनार खाथिन। अरे नेटाहे काका, इनकर नेटवा झार निये झार, जन मटका बैठ के खाथिन अनार। भैया बाबू लोग, ई मटकी के चाहे केतनो बाजारे से लइ आओ बहिनी, तो ई मटकी के पेट नाई भरत है ढीड़ा हाथी नंदनवा के। चाहे केतनो हर जगह चोरिये पुतारी, ई चोरी कइके ना खाना तो एकर ईमान नाई भरी। ई बहुत चरकट्टी होइ गई ही। ई एकदम से कचवा के धई दिए ही हम्मे। एक ठो घर में पतोह ही, उहो एकदम से कचवाए दिए ही। हमेशा कही, "जाओ मम्मी को लाग लेके आओ, बनाए लाओ, चाय बनाए हन, पकौड़ी बनाए ही, करेन, ऊ करेन," आ खोजते दिन रात बीतत है। आ यहाँ मटका, मटका यहाँ अनार चापत ही, यहाँ मटका के कहाँ पेट नाई भरत है। इन्हें काव करे, कुछ समझ में आवत नहीं, एकदम से जीव कचवा के धई दिए ही हमार। माने तू यहाँ काव करत हू, आय? बताइबू? माने जाना तू ये केकर खेत बारी हो, केकर बगीचा हो अनार के? नेटाहे काका को, नेटाहे काका के। तू खड़ी होइके चापत हू ना, तोहार नेटवा झार लिहे, समझ जाओ इतना। माने हे झिनकुआ माई, झिनकुआ माई रे, तनी ये हरियन दियक। चला, ऐसी बनमरिया दहिजरा पूत रही थे, खोजत खोजत जैसे कुकुरवे रहत है, सूंघत सूंघत पहुँची जात है। जैसे घर से निकरो, तैसे सूंघत सूंघत पहुँच जात है गाड़ी पीछे पीछे। सोच रहेन कि दो चार ठो खाबो करब, आ दो चार ठो लेके जाबो करब, तनी से घर जाए खाए हुए के खुनवा बनाए ले, तो यह पहुँच जात है। अरे, तू हम्मे खोजत खोजत कब से पहुँच गया दादा? कहिया से हम्मे खोजे लागा? अभी तक तो नाई हेरत रहो। आजकल बड़ा खोजाई तहार हुआ था, कौने नाते यहाँ आयो? अच्छा, तू हमें एक बात बताओ, यह करत का हू? यह नेटाहे काका के खेत में करत का हू? आखिर कौनो वजह है, कौनो बात होई तब पर तू यहाँ आई हू, नहीं तो आउती नाई। आखिर का बात है, करत यहाँ का करत ही बताओ? हम तो तोहसे बहुत कचाई गहन, बहुत परेशान है। ई बनवारी, बनवारी तोहसे बहुत कचाहिन जात हैं, बताई थन। और ई बताई दियो, और ज्यादा खुश नजर ना आओ, अनार जैसन मुँह करे ना, बताई थन। और सीध कायदे से बताई दियो, का करे आए रही हैं। खुश ना नजर आए तो का दुखी नजर आए? का करे का आयो? हम अबे उतन ने का? हमें बिना का काज रहा? कौने नाते आए हमें? आज खोजावा पड़े गए? आखिर जात रहन हम वहाँ पार अपन वैद के लगे दवाई लावे, देही में खून के कमी होइ गया रहा। देखत ना का करी थन, इतना चक्कर आवत है, इतना कमजोरी हुआ था। है, लेकिन तोहसे मतलब नाहीं है कि का भा हमरे मेहररुआ के। अब रास्ते में जात हैं, नेटाहे काका के खेत पड़ी गया तो खाई लेन दू चार ठो अनार। अब का करी थन, अब का करी थन? थका लाग रहा तो यहीं बैठ के खाए लगन, और का करी थन? बैठबो ना करी का? तू हमसे ज्यादा चौड़ियायो भर ना, बताई थन, अगर बुहायो भर ना, इतना तू समझ लियो। तोहरे जो एक ठू है पतोहा रामा, बस। तोहरे जौन ही पतोहा रानी, पतोहा रानी, कहिन ही जाओ अम्मा के बुला लाओ, इडली बनाए हन, आवे खाई ले, और हमें कौन जरूरत है? अब अम्मा यहाँ देखो दाबत ही बैठ के अनार चोराई के। हम यहाँ दाबी थन तो तोहार कमाई खाए थन का कि एको चोरी लुका ला के दे दिया हो? अरे हम तूड़े हन खाई थन, तोहसे कौन मतलब? अब तू हमरे पीछे का करे का खड़ा भए हो? तोहरे फोन नहीं रहा कि फोन लगा पूछी कहाँ ही? अरे तू आए एकर मतलब हमें रखावे, देखी चली का करा थी। नहीं, तोहरे हमरे ऊपर भरोसा नहीं है, नहीं तनको एक रत्ती के। हे मटकी, ज्यादा बोले भर ना, बताई थन। तोर पतोहा रामा बलाए रहीन, तब हम आए रहे, नहीं तो कौनो। अते आज के चट्टिन ना हस, बहुत पुरान चट्टिन हस, कि इनके खेते में सी, उनके खेते में सी, चोराए के इनके बगीचा में सी, उनके बगीचा में। तोर तो अघाव नाई होत रे दादा, ऐसन तोर भगवान पेट दे दीन कि का बतावे। अच्छा, हम चट्टिन हन, हम? ठीक है, हम चट्टिन हन तो खाए हन तो देखो हमार शरीर कैसन है, आ तू नाई चोरावा था तो देखो आपन शरीर कैसन है। तब तो बता, वैसे पता सुई का ऐस रह गया, वही लायक तू रह गया, और कौनो लायक नहीं रहिबो। आने तो खा पिए निहारत हो, ना आपन तो नहीं खात हो। एक थरिया भात खाए ले तो खाना देहे ना लागे तो बेकार है, तो काओ कही क्यों? आपन ना देख पावत है कि गोसा मछरिया बनत है, एक एक थरिया, दू दू थरिया खाई लेत है, ओकरे बाद में कहिया हमरे देहिया नहीं लागत है। अब बताओ, आने का निहारे में बड़ा तेज है। जा यहाँ से, बताई थन। अब हम अबे आए दवाई वाई लेके, तुम्हें यहाँ जरूरी नहीं है कौनो कि तू रुको यहाँ। ठीक है रे मटकी, ते जा, चाहे जौन कर यहीं, हम ना यहीं, चाहे चोरी कर, चाहे जौन कर। अब नेटाहे काका अइहैं तो तोर तो नेटवा झारी लिहैं, हमसे चौड़ियात है, लेकिन नेटाहे काका से तो ना चौड़ियाबे ना। अब जा ते यहीं चोरी कर, चाहे जौन कर, हमसे नाई मतलब। हम मटकी हाथी नंदनमा, ते इतना ऊ होई गया है, यह मना कहा तो यहीं लतवे लतवे काट दी तू, हाँ। और दाने ही तूर ले अनरवा के डनी डौनिया, आ दे दुई डौनिया डौनी, ले डौनिया डौनी, तूरी खूब तूर दे। बस वही लागे तू सुधरी जाओ, जौन चरचरात हियो। ज्यादा चरचराए भर ना, चुपाई मार के सीध कायदे से घरे चलो, जानी कि नाई, वहाँ पतोह तोहार अगुआरा थी, इडली बनाए, आ तू यहाँ अनार दाबत हियो, चलत हियो कि नाई चलत हियो? तू जाओ, अब्बे हम आई, हमार ज्यादा बोलो ना, बताई थन। दिमाग खराब करे भर ना बनवारी धजरू पुर नहीं के। चला जाओ या निहरबो जो कुछ कहिबो हम्मे, तो अब्बे तोहरो इज्जतिया बनाए। जाते नहीं यहाँ से, हम्मे का रखा हो? घरे रहो तो ना पूछा, आ कहूँ चली आओ तो बड़ा पूछा थो, बड़ा महान रहा थो। जा यहाँ से। जा मटकी नहीं ते, नास नहीं ते, मर वराए जाती तो नीक रहत। ये का छई नहीं रहत जीव के। आओ चाहे ना आओ, हम जाइत हन। अब ली लो चाहे ना ली लो इडली, हम तो जाइत हन घरे खाई पाऊ। अते यह मटकी ते अनार खाए खा ई मोटा, हम नहीं त। और ऐसे जा वहीं कारे वहाँ पड़ी घरा नेटाहे काका के, बस वहीं नेटाहे काका से जाए कही देब कि जाओ तोहरा अनरवा हमार मटकी खान जात ही, अब्बा वराइन जाई, बताइत हन। और जाइत तो हन लेकिन कही के जाब, सुन ले तना कनवा खोल के। दोस्तों, बस वीडियो यहीं तक। वीडियो पसंद आया हो तो लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर भी कीजिए और देखते रहिए नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।